का भैया? का हो? अरे भैया, चलबा ना बजारे? चला भैया। अरे आज दीपावली आए, चला पड़ाका उड़ाका ले लिए जाए, झाला। हाँ, हाँ, चला बैठे कुर्सी की मंजन कर ले, चलते हैं। हाँ, ठीक से, जल्दी किया भैया। ठीक हो, ठीक हो। ए भैया। हाँ। जल्दी तैयार हो के आओ भैया। ठीक भाई, ठीक बा। का हो? का बाबू? राजू भाई मंजन के जात है, ई फिर का करता है? बात तो सही है। वो है कि ना ज्ञान ता गया ना। देखा, पहले कोलगेट के है, मजबूत दांत बदे, जाना। ओकरे बाद अब क्लोजअप करता ही भैया। ऐसी जानता है, 12 घंटा तक हमार ताजा सांस रहे, जेकरे लगे खड़ा रहा, बोलब बतला, मुंह हमार निकल ना आए। जाना, इहे कोई ले ही चलता ही। भैया, जल्दी से करा भाई। ठीक बा। का भैया, कइ लिया? हाँ, कइ लिए भैया। लेकिन भाई, जल्दी करा। ठीक भैया, आवत है। का भैया? का भैया? फिर राजू मंजन करता है, दुई मेल के मंजन कइ लिए ही का करता है अब? भैया, ना ज्ञान टह गया ना, ई रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ावत है। बात तो सही है। पतंजलि दंत कांति। इहो कइ ले भैया, जानकारी नेचुरल है। भैया, हम जाते ही, तू अपन मंजन करता है, हमको बहुत देर होता है। अरे, चलता है, मंजनो कइ ले चलता है भाई। चुप रहा राजू, कब से इंतजार करते ही यार। चलता है भैया, चलता है। ए भैया। हाँ। मोर भाई हाथ जोड़ते, जल्दी कपड़ा पहन के आवा, चला भाई। ठीक भैया। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो? का भाई? हम तो तोसे उबियाई गए भाई, का उरियत करता है भाई के? ई भैया सूर्य मंजन है, पायरिय को उत्तम औषधि। का तोरे पायरिय बाबा दे? क्या बात है सर? ना भैया, भैया जौने ना हो, यह के नाते कर रहे। भैया हम जाते, हमका देर हो जाना। अरे नाही भैया बैठे। नाही भैया हमका जाए। अरे नाही मोर भैया बैठे, हम चलते हैं। मोर भैया बैठे। चलता ही बस, हो गया बस। चुप रहा राजू, परेशान कर चुका है। मुंह धोए के आता है भैया। ए भैया, ए। का? जल्दी से भाई कपड़ा पहन के आवा, नाही हम जाते ही। नाही भैया बैठे, आवत है। का भैया चली? का हो, इतना राजू मंजन किए, देखत ही दतुन कूचत आवत है। भैया, एका जानत ना, या आजा बाबा, पुरखा पुरनिया सब इहे नियमित दतुन करत चला आई है। ई प्राकृतिक है भैया, जानता है न करब, पुरखा पुरनिया रिसिया जइहें। भैया हाथ जोड़ते ही हम जाते ही, तू ही अपन करा जाना। अरे नहीं भाई, नहीं भाई, हमका जा छोड़ा। अरे यार नहीं भैया, छोड़ा। ये बैठे। राजू तू एकदम परेशान कर चुका है, जाना। अरे भाई बैठे, हम तुरंत ही का चलता है। चुप रहा राजू, नहीं के 2 घंटा से आशा लगत है। मोर भाई बैठे, जब तक बोलत है तब तक हम मुंह धो ले, बैठे। चलता है भाई। राजू मारे एकदम विवाह दे यार। बात तो सही है। जल्दी करा राजू, जौन बे 1 घंटा से परेशान के यार। अरे भैया, आवत टाइम मुंह धो ले। क्या बात है सर। ए भैया। हाँ। जल्दी से आओ भाई, नहीं तो हम चला जाब। नहीं भैया, बैठे, आवत है तुरंत। भाई, खाली 2 मिनट और रुको, नहा ले चलता है। चुप रहा राजू, के हम तोसे उबियाई गई भाई। अब आप 10 रकम के साबुन लगइबे, हम भाई रुक न पाई, हाथ जोड़ते जाता है। अरे भाई, बैठे। हम भाई तोसे उबियाई गई, नहीं छोड़ यार, हटा, हटा भाई नीचे। अरे भैया, अपन साइकिलिया तो ले जाता। अरे नहीं भाई, रुको, नहा ले चलता है भैया। राजू भैया, हम तोरे चक्कर में 2 घंटा से परेशान है भैया, हम एको मिनट न रुकब। 2 मिनट में नहा भाई। अच्छा भाई, मोर अरे भाई। 2 मिनट में नहा भाई। मोर भैया, हाथ जोड़ते ही हमका छोड़ा जाए, भाई, हमका अरे समय नहीं। मोर भैया, हाथ जोड़ता है, 2 मिनट। राजू, हम तोरे सहूर से उबियाई गई भाई। जाना? अरे रुको, हम अपने मोटरसाइकिल ये लिया चला। जा तू नहा, 4 घंटा, 3 घंटा तू ब्रश करता है भैया, वो उबियाई गई तो। अरे नहीं भैया, रुको, रुको भाई जी, चलते हैं। जा जल्दी करा तब जा।